देखा, हो देखा, सुपवा बोले बोले चलनिया बोलत है, चलनिया बोलत है, जेकरे 72 छेद। आह, लका। ये देखा। का हो मामा? हटाई ले, हटाई ले का? ए, हिस्सा तीने जने का है। हाँ। अब पूरा गाँव के मेहरारू बटोर के तू लकड़ी बाँटत हा। अरे भाई, सब चाहे लकड़ी दे देना, का अरे तो यार, ऐसे कैसे दे दे भाई? और का? मैं जना ये बतावा, किस कुदार लेके आया तू? लकड़ी काटे। लकड़ी तो कुदार से काटा था। अरे यार, हम भुला गए रहे, कुदारी से काटा था। तो काटा फिर, आपन लग जाए काट को वैसे। हमार ना, काटा, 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 हम बैठा ही ने। ई केकर केकर हिस्सवा लगाए है एमे? ए भाई, का बाटे ई? मतलब काटे खातिर बोलाए हैं, तू अकेले अकेले मोटको छितराया। तो तोका सब के बोलाए सा? ए भैया, हमारे से के हिस्सा अरे यार, ऐसे कैसे तू केका केका हिस्सा में लगाया? सबके लगाए दी। बाघ हमार, बाघ तोहार, अब राजा के पता नहीं मुसहरा बनवास ले। अरे यार, ये तो का भो, लकड़ी तो बाटई। ना, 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 लकड़ी अब मर गया तो भाई 5 रुपये किलो मिलत जलावे खातिर। ठीक है, लकड़ी, लकड़ी तो से यार, लकड़ी संतोख ना होत बे। नहीं, ना संतोख है। अरे, कहाँ लकड़ी तू हटाओ तब? हाँ, तो ये सहूलियत से मांगत निको लागत है। अब एक ले तो आयात गए। एका बताओ, झुल्लुर को बताया? ना, ये लकड़ी का बताए? हाँ, तो भाई सुनबो क्या चार बात तू। का गंधात है यार। के हियाँ हगे है मोहरवा के इनके? पता ना भैया। तू ही हगे होबे रात ना यार, हम ना आए रहे। विद्या कसम खाना है। विद्या कसम ना आए रहे यार। बतावा, तू ही हगे यहाँ के का ना एका ना यार भैया। मर गया है यहाँ आइके। भगवती का, रतिया के हमार पेट झरत रहा। हम जानत रहे। बताया जिन। हाँ। भैया, तू सब एक काम करा, तोका सबका रच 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 के दे देता ही। थोड़, थोड़। आधे आधे ले रच के ना कहो, इनकर सब कैसे हिस्सा होई कि हम ना अरे यार भैया, कब्बे से बाजार में लकड़ी निकलवाए, एक बार मेहनत के हैं भैया, अच्छा, निकलवाए। वैसे हिस्सा है कि हमारे खेत में छाही, छाही मारता, तब आधा हिस्सा लेता। अरे बाप रे, तब तो तोरे खेत, तोरे नलका के पानी हमरे खेत में जात रहन, तो नलका हमार होइ गया। कैसे नलका हो? और का? आधा हिस्सा लेत है ये का? हम कहते हम अपने कैम लगाए, तू अपन खेत और पीछे कैले छाही मारत है तो। अब ओ छाही मारत है, केहू खेत में मनई हग देत का ओकर खेत होइ जात है? ना। हम लेब हिस्सा बस। ऐसी न जाला, तू सब आपन तार घेरे है, ते अंगना लकड़ी ले जी नहीं आवत जावा करा। हाँ। देखा, हम मेहरारू के मुँहे लागे ना चाहिए। तू सब सोचत यार, आज के झगड़ा कई के मार देत ही अच्छी हत्तल। कहाँ मारत है भैया, के करे आँख यह देख ले, यार रोडे उपना आए बा। देखा, ऐसी हमसे ना मतलब। तू यार, मामा यार, तू ए भैया। जब पहले ना पूछे तो भैया। का बोलत है, बोल। का होत है? हम कहते लकड़ी बटत है, देखत है आचार्य। बताया, हाँ? तोहरे यार बाबू, हम खुदे परेशान, हमका ना पता रहन, ये गाँव के लइक बैठा है, हाँ, बोला यार। यार, दूसरे से बांट लेवा, पता ही ना चले, तो लइक चल देबा घरे। ओमे का करा जाए? किसका करा जाए? जा अपने बाबू के भेजा तू, कह दे जो चाटी गाँव मेहरारू मामा बोलाए यहाँ, जा भेजा। हाँ, आ यार, देखा भैया, अब तू सब जात जा घरे अपने। हाँ, ले ले जा, तो जा, जा, ले ले जा। बाबू तोहरे आटे, तोहरे बाबू लगा रहे हैं, ले ले जा। तोहरे बाबू लगा रहे हैं? बाबू, हमरे बाबा लगा रहे हैं, तब काटा हमरे बाबा लगा रहे हैं। ओहो। हाँ, बता, बता। ओहो। हमरे बान्ही पेड़वा ना, हमरे मेड़े बा एकदम। कैसे रहला हे भगवान, अरे राम हो, ऐसे बदरवा फटे में हम समाई जाए, राम को 8 फीट चकरोट निकरा है तोहरे मेड़े। हमरे मेड़े बा, पेड़ी। कहाँ मेड़े बा? मेड़ बा। कहाँ मेड़ बा? देखाई दे। बा, कहाँ बा? वही बा। अरे गड़ही या मेड़ ना होए का? या मेड़ बा, गड़ही ये देखा। अरे तोका सबका का मालूम, आज 20 साल से तोका सब का हो जे, कहाँ के करा? बाबू हमरे बताए के मरा, हाँ, कहाँ, कहाँ तक आए। हाँ, ये या देख ले। अब हिस्सेदार बनत यहाँ, मेड़ ले हैं। हमसे का मतलब, तोहार बात, तोहार यार, तू जाना, हमसे का मतलब बा? ले। और को? दई दे, मेड़ दई दे। एक काम करे, चल हम घरो लिख दे अपन तोरे घर। घर, नहीं, तार घेरे है ना, अब एमुर से एमुर जी नहीं आवत जाए। जब देखा तब यहाँ आके हग दे हैं इनके घरे के लड़किया, आ यहाँ मेड़। देख ले, देख ले, भगवती गाड़ा कहती हैं। हमका का पता के हगे, जेकर अब हमार जमीन यहाँ अटे, जब हम लकड़ी काटे आई देखे थी हगरा था। तू ही लगावल के हगे। अरे हाँ, हम इन कोने अतरे हगबई करी थे। हाँ। हाँ, और तो सही कहा, सही कहा। अब आज झगड़ा करता, फालतू झगड़ा करता। ऐसे हमसे ना पड़ी है, लकड़ी ना मिले है। ये देखा, हो देखा, सुपवा बोले बोले चलनिया बोलत है, चलनिया बोलत है, जेकरे 72 छेद। आह, लकड़ी ले है। अब तो एको लकड़ी न देब। कैसे ना देब? ना देबै। कैसे ना देब? ना देबै। देबे। अब बतावत जा। है ये, अब की लागत है हम ई नीम बेच देई, कुछ लकड़ी महुरी गजवाए है, और फर्स्ट क्लास से 40-50 हजार रुपया हमार लकड़ी के बेचाई होइ जाए, ओसे हम आपन लेंटर लदाए। बाबू! का भा रे? बाबू, बगिया के लकड़िया बटत बा। अरे, कौन बटत है रे? अरे, ओ गंगू, हाँ? मामा, हाँ? अरे मेहरारू और ढेर जुटिन, सब बांट लेता, तोका कहे का? ससुर। जा अपने बाबू को बोलाइ दिया। कौन कहे से? ओ नहीं, गंगू। ए, ओकरे बाप के असर ऐसे बोलत है। ऐसे काहे मारबा भाई उनका? बागी के लकड़ी हमार। सब बांट लेता। पटवाई हम दीन। चला जल्दी ना ढोए ले जइहीं। बहुत, बहुत, बताओ भैया, इनकर इतनी बड़ी मिजाज हो कि हमारे ना जाने पे लकड़ी बांट लेता है। अरे बाप रे, बाप रे, हो देखा हो, बतावा ले, ससुर की नाती सारा लकड़ी बंटवा देता बिना हम। ए, लकड़िया कहाँ उठा ले जात जात गऊ? अरे तेरी की, बतावा, लकड़ी के हम कटवाए, लकड़ी हम गजवाए, आज सबके हिस्सा होइ गवा भैया। बतावा ले, बिना हमरे पूछे लकड़ी सब बंट जात है हो। हो देख। हम कहा था छोड़ दे मामा, ना लकड़ी अगर नहीं, नहीं। वाला ठीक होए ना। जा, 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 जल्दी जा, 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 धीरे, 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 धीरे। छोड़ दे। तोका यार हमका मारे ही बांध दे रहा है। हम कहा था आज हम तोका अगर लकड़ी के कसम से बतावत है। जल्दी ढो ले, ढो ले, जा। भगवान कसम से। तोका हम आज तू जवन लगाए। आगे दिन बोल रहा भाई। छोड़ दे मामा ना यार, हम गई पूरी लकड़ी हमार गायब करा देता है। हाँ, जाए दे तू। हम कहा था अपने बाप लकड़ी के लालच करबे तू। अपने बाप से पूछे रहे तू। सब पूछे। काटा था दूसरे। और का? केकर हिस्सा बा एमे? हमारा हिस्सा है एमे। केकर हिस्सा बा एमे? हमारे बाबू लगा रहे हैं। हिस्सा बा एमे। बाबू लगा रहे हैं हमारे। केकर हिस्सा बा? छोड़ तो आज अगर हमार छूट गए ना, कि बोंगरा तोहरे मुड़े गिरे यार। हाँ, तो हाथ पाँव छूट गए, कह रहा, तो बांध दे केकर, केकर हिस्सा बा एमे? छोड़ तो आज हम, अरे, देख, अरे, जल्दी, जल्दी ले जा, ले जा, ले जा। छोड़, जल्दी, जल्दी। खा ले जात यहाँ। रुका रहा। तेरी के। अरे, ले जा, जल्दी ले जा, जल्दी ले जा। अरे, रुका। ए, लकड़ी रखा। लकड़ी खाई थी। केकरे घरे का हो? केकरे घरे का हो तू? ए, ले जा, ले जा, ले जा। ए, ए, छोड़, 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 छोड़। अरे का? अरे छोड़ भाई। आ गया झुल्लू काका। ए, एक बात। बांध के जबरदस्ती मार के पूरा लकड़ी बेचवा देता। गाँव के मेहरारू को सब लकड़ी दे दे। नहीं, हम नहीं कहे, कहे, नहीं कहे। अरे घर सवार की बेटवा ला काई? ना, ये मगदौली क्या था? हाँ? मगदौली क्या? तू लकड़ी देखा, हम नहीं कहे। तू लकड़ी क्या? नहीं कहे, नहीं कहे ना। एक बात बताओ। लकड़ी बांट लेता दोनों जने। अरे यार, देखा हम ये मार मार करे बुझारू है। हाँ, तो बतावा। बहुत अच्छा बतावा। लकड़ी तो हाँ। कैसे मांग के दिया सुना, सुना, सुना। अरे झगड़ा ना कर रहे। ए, सारवा फौजदारी करबे का रे तो धन। हमार जाल हमरे मुड़े खून अरे, ए सारे। हमरे मुड़े खून सवार बा। अब हम पंडित से हाथ बिचवा रहे, दो तीन खून हमरे हाथ में निकल बा। ना, रह दे रे। अरे सारे जवानी में, भारी जवानी में सारे राड़ होइ जाबे। ओकरा, हम ही, ए, का रे, तोर बाप बता लकड़ी जब काटत रहा, कहे कि 400-400 रुपया हिस्सा पड़ा बा, तो कहा कि लकड़ी जरूरत नहीं है। आज ससुर के नाते लकड़ी पूरा नीलाम कर देता है, आय? हाँ, तो हमका ना जरूरत है, गाँव में जरूरत बा, दे दिन। गाँव वाले जरूरत तोहारे, तोरे दादा के यार। हमारे दादा लगवा रहे हैं का? मार तार, मार। हाँ, मारे का? पूछे रहे? मारे का? के लगवा रहा हम? पूछे रहे, जो ना आया लगा। मारे का? बांध, बांध के मार, बांध के मार। बांध के ना आए। हमारे जान लग, रात से सपन देखा था, खून सवार बा। खून न करे। खून सवार बा। अरे जेल चला जा फिर। जाए दे हमका। ए, हमार मेहरारू लड़के बच्चा तू देख ले। बता पहले रे, लकड़ी कितना पैसा ले है गाँव में? कितना लेना? सही सही बता। सही सही बताओ। हाँ? ई दलाल मनइया। हाँ, कितना पैसा ली? बता। बता। कुछ नहीं भाई। जरूर कितना पैसा ली ना? पैसा ले हो भाई। ई हमका 10-15 हजार रुपया ले होई। अच्छा, बताओ रे, बताओ। ना ले, ना, ये काका ना ले, ना ले, ना ले। पकड़े रहो। मारे का पकड़े बे। ना ले। एमुर घूम, एमुर घूम। हट, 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 हट। घूम। ना ले। मार, मार। हाँ, बोल, बोल, बोल। कितना ले ले? कितना पैसा ली ना? 5000 ले। हजार एक चोर। 5000। 5000। और ले होई। सही बताओ। बताओ कितना पैसा? 5000। एक काम कर। 5000। एक सारे का दलाली पुलिस भेज दे। गंगुआ। हाँ। एक सारे का दलाली पुलिस भेज दे। दलाली पुलिस में का दलाल, हाँ। दलाली पुलिस हाँ, दलाली के नाम पे केस कैसे करे ऊपर? हाँ? ना भैया, 5000 लीना है। और ले होई। मार, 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 मार। मार। हाँ? बताओ, कितना पैसा ले है? सही बताए। सही, सही बताए। 5000। अरे, हम सपना देखे रहे कि 5000 सही बता। कितना लीन है? लकड़ी बेच। 10,000। ए ने, ये 50,000 रुपया में बेचे हो पूरा लकड़ी। देखा था, मोट मोट कोर्रा कोर्रा लकड़ी बा। का हो? हैं? तू अबे खड़ा है। एक के हन, चला है, भागा। अरे, वहीं कहे ना काट ला। ना, ना, जा भैया, लकड़ी ना बाटे। पैसा ले आओ नहीं। हाँ? बतावा, चोर होइ गया बाटे। ये हमार कहते तो इसे थे बूढ़ो पटक दे। नहीं रहा तो नहीं, मर्डर लग जाए रे। मर्डर लग जाए, भला जा, जा, देखा जाए। 50,000 ऐसी ले पहले। 10,000 संझा के दे देना है, तोहार गाड़ी धरवाए ले। 10 इनकर दे दे, 10 हमार दे दे। बताई देता है। नहीं, 50,000 को 12 तिया 36, 15 चौक 60। हाँ। 14 14 अरे छोड़ ना, 45, 15-15 हजार रुपया। 17 तिरिक 51। हाँ। 16,500। तो? कब देबे? 16,500 कब देबे? रहे दे, पैसा ना दे, का गाड़ी धरवाए ले। हाँ, यो सही है। हाँ? यो सही है। चोर लफंगा चक्कर में बताओ, लकड़ी बेच देता है वो। अरे। दूध लेता हम कही, ये हमरे इतना भंडारा कहाँ छुपा बाटे, गाँव के मेहरारू बुला के। ई छिनरा बा का रे? हाँ? भूख लागत है। चलती है। देखी तो रुक, देखी। आँख खराब बा एकर। एकर आँख खराब बा। मार, मार, तू देख पड़ाका मार। खराब बा एकर, नहीं तो पैसा लग दे जा, घरे ना जान ले। चल, चल। भाग पहले, भाग यहाँ से। पैसा लेके आ। मार एकर। पैसा लेके आ। पैसा लेके आ, भाग। कुछ न दे भाई। पकड़ एका, भगा उठी का। हाँ, मार, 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 मार। मार एका। बतावा भाई के, ससुरवा चोरा, सारा लकड़ी मोट मोट गाँव पहुँचा देता है। जैसे इनके बाबा पे लगा रहन हो, चूतिया के घोड़ी। जा देखा, इतना मोट लकड़ी, कोर्रा कोर्रा लकड़ी देखा, काट दे हैं। बतावा भैया रे, भैया रे नमस्ते। पटीदार से सावधान रहा भैया, ना पता न लागे तो का तक तहार लकड़ी बकड़ी घर दुआर बेच देंगे भैया। पटीदार हमार चोर रहा। बतावा, जय राम जी।